ये कैसन गोर ही हम, इहे ताजुब मान रहे बड़ा के यार। करिया रहन, बाबू हमरे करिया रहे ने, लेकिन बाबू के देखे ना रहे। बाबू देखे ना रहे और सब जगह देखे। हम कबो ना देखे अम्मा रही। अम्मा के देखे रहा होगा, बहुत तोरे अम्मा देखे रहे, देखे रहे। करिए। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। और भैया रे, कैसे बाटन, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते ही सब बहुत अच्छा होइए। भैया रे, आप सबको दिखावे चलते ही हम, गुन्नू के पापा और जीजा और सबसे बड़े वाले जीजा, तीनों जने बहस करत बाटे कोनो चीज़ पे। तो आप सब ऐसे वीडियो बने रहें तो आप सबका देखे के मिले कि कोनो टॉपिक पे बहस होत बाटे इनके सबके। अरे नहीं के, ऐसे गरीब है, कहानी बतावा था हमका। गहना दीन रहे। कौन कहानो बा? पहले तो जौन कर्जा रही, काट लिही से 8,000 रुपया, बनाए ना पाए। काट लेके, काट लेके अब 40,000 में सोना रहना भाई, 60,000 में हो गया। वो क्या करें? नौटंकी होए, अरे नौटंकी नहीं, ऑर्केस्ट्रा कराए दे। जीजा, वो हुआ। झंझट ही खत्म। ए, बेकार है, जाए तो बे, अरे, अल्टी पल्टी मार बैठे। हाँ, तोहार भगत नाम के तभी रखी है। तू लोहा में रहता, लोहाइनो में रहता। अच्छा, जाना ही नहीं। हाँ, वाह। डायरेक्टर कहाँ से फिर हम पाए? देखा था का, जौने कहते पार्टी ज्यादा खर्च होगा तो झुक जाते हैं। पहले जाए जब तो नौटंकी बाद में होए ना। कहाँ जब दे नहीं इतना घंटा नौटंकी। हम तो दू जने खदेड़ दे हो जा। ये जो पड़ोसन रहे, पाछे जब जरूरत लगे, लग जाइए, चढ़िया आराम से बता दिए सब। अरे यार, तू हमारे पाछे ले ला चढ़ा, और का बताई? हाँ, और का? हाँ, तो तो पड़ोसी है। हाँ, या बगली तोरो पड़ोसी बनी है। ये नहीं घर हमके। अरे, ऐसी नहीं, मतलब, हम कहिए हुआ से, हमसे कथौ ना, मतलब, हम कहें के बाबू जौन कह रहे हैं, नहीं, कहें भैया, जितना बड़कई बिटिया दे, उतना ही हम देब, न एक पैसा ज्यादा हो, न एक पैसा कम। तो वो तो इहुम कहा था, जितना दिन सिंगल बेड दे दे, ये सब बताओ तो हम कहे बेइज्जती थोड़ी कराओ। अरे यार, तो बहुत ज्यादा दे रहे हैं भाई, तो पैसा दे रहे हैं भाई। एका गाड़िया दे, गाड़िया कौन हुआ है? पैसा तो ना दे रहे हैं, का कर गाड़ी दे? गाड़ी ले रहे हैं ना, गाड़ी में हकारत रहे हैं। अरे भाई, यहाँ दाई सुपुआ बोले तो बोले, चलनियो बोले। गहना ना, गहना लाइ रहन 30,000, 5,000 को हम सोना ना आए रहन है। बताओ, बैठा है बे। समझे ना? खराब रहन सब। तो तू थोड़ी बनवाया, हम बनवाए ना। 14 साल बाद अब जाके बनवाया है। 1 लाख के गहना बनवाया बाटे भाई। हाँ, तो 14 साल सोचा। अरे, तुम्हें बारह, बारह हम एका ना जाए, कुछ ना, हमका कहो थे, कम से कम 1 से 1.5 लाख तक हमको कुछ चाहिए, बस इतना ही। हे भाई, राज तू। या तो हमका, हम हो गया तो अपाची दिया, हाँ। या तो हमका कहो थे, भात खाए बुलावा। ए। चलो, देखा जाए भाई, वो टाइम पे टाइम देखा जाए। वो बाजे लग गया ही। ए, अपना जीजा खवाए दे, तू लखा था, बहुत चली है। हम तो अपने जीजा खवाए यही। हाँ, तो जब देखा जाए, हमारा टाइम आए, तो हम बुलाओ भाई। सही है भाई, कोनो चीज के बिना टाइम आए और का? या तो कहे तो तीन भैंस ही, हमका तीन भैंस दे दे, सुन लो। पड़िए तो माई दे बाटिन, जा लावत जा, काहे ना जा लावत बड़े? दे या ना भाई, चलिए, हमका 3-4 साल खवाई। अच्छा, का हुआ, बगैर खवाएन बाढ़े का? एक ना दे तो रही नी। बहुत दे रे भाई, भैया जानता है ना है। मतलब है कि कोरावत रही, कैसे रही, लेकिन दे दे रहे। रही तब पड़िए। समझे? पड़िए ही रही, पड़िए में गिनती है। जौन भैंसिया का भाव मामा? वाह, देख ले, सुन ले। का कह दी अपने मुँह से? कैसे एकदम साइलेंट, आज तो घरे जात रहने यार। मामा आज अपने बूढ़ा के जात ना लिया है वही। हाँ, खुश, हाँ। मामा को भी बूढ़ा बाटी है। और का? अरे, हम तो ले। अपने मामा खुदे बूढ़ा हो गए अबे हैं। चलत फिरत ही। का मामा गाड़ी रखा था का? सूरज वाला अपाची ले ले। गाड़ी हमार ले लेना। दोनों बाबू लल्लू दोनों चले लगता है। इनके वाली ले ले। इनके गाड़ी तो हम नहीं चला पाए। इनके गाड़ी सिर्फ नहीं चला सकत है ना, उसके नहीं मामा, स्कॉर्पियो ले लें, सबसे बढ़िया। मतलब एक चीज की, देखा वो चीज ना, तोरे जैसे बाबू कहे मुताबिक हमका ये चीज होत है, जिंदगी में कोनो चीज कहे के नहीं चाहिए। एका बात हमरा बाबू से करे, हमसे ना आए, तब हम छोट के रहे, सीधी सी बात। हाँ। सही आ गया, तब हम छोट के रहे तोरे बिया। अरे छोट के रहे, ए, बात पहुंचाओ अपने। सुना, सुनत जा पहले, अगर ऐसे ऐसे कहत रहबे ना, बाबू जोन दे दो, दे जा बाटे ना, वो ना दे देंगे, ये जान ले फिर। बियाह हम ना कहते, बियाह, बियाह सब हम ही चाहते हैं ना। कहत रहन पहले भले नाटक करब इहू में, लेकिन अब यह इनके पड़ोसे जाती हैं, तसल्ली बात ही। अरे जाएगा तो ये तो हमारे ऊपर, अपना आपन चीज ए, ये नौटंकी करते नहीं, ये अंत जगह होते करते नहीं। नौटंकी करे के होत ना, तोहरे भी हम करीत नौटंकी। समझे? हाँ, तो ज्यादा भाव अरे तो यार, हम कहा था यार। पैसे दें भाई। अरे। हाँ। हमका पैसा देना अपन, जितने ये गाड़िया रही, उतने पैसवा दे रहे, ज्यादा थोड़ी दे रहे। हमका कहें तो पैसा ना दे, गाड़ी दे। तोरे पास गाड़ी नहीं, तोरे पास गाड़ी नहीं। गाड़ी लेते और पैसा लगाई भाई। पता नहीं लेते कि धई लेते। इधर आओ यार। हम कहन बड़कई में टीवीएस स्पोर्ट दे, तो ओकर टीवीएस स्पोर्ट का दाम दे। नहीं, ई बतिया इनके बाबू सामने कह दे कि हमका तू काहे पैसा ना दे। अब वही चल। अरे बताओ, पहले ही बतावा। जौन हमका अड़ा दिया। ना, ना, अगुए तू ही करावता बिया, तो तू का अपाची, तू अगले के करता अपाची, तो अपाची तो हम तो पहले तू कह रहे हो। पहले अगुए करावत रहा, 2 लाख देवत रहा, अपाची देवत रहा, बताओ, बताओ। 2 लाख हम कैसे देते हैं, तू समझे, हाँ? अपाची में बात है, अपाची देते हैं। हाँ, तो अपाची वो अपाची भाई जानत रहे। 2 लाख हम कैसे समय देता है फिलहाल ही। काहे? जितना जितना हम बात अरे, अपाचिया, अपाचिया कहे रहे ना, अपाचिया देता था। यार, का कम देता है, बता, बता है। हाँ, बताओ ता। सर सामान पूरा दिन जाता, कोनो सर सामान में ना। पैसा वो देते हैं अपने आप। तो हाँ। वही में हम कहे काट के पैसा हमारे अरे यार, हम ए बाबा, ये दो ठो डंडा दे दे इसे। का हम तुम्हें ना मांगे का साइकिल देते हैं यार? हाँ? का हम तुम्हें ना मांगे का साइकिल देख जाए? ना, तुझे भाई जौन आपन रहन हो, बात रखे रहा हो, जाना तो हम छोट के रहे ना जानते। सब सही सही गदेला रहे ना। ये कैसन गोर ही हम, ये ताजुब मान रहे बड़ा ये यार। करिया रहन, बाबू हमरे करिया रहे ने, लेकिन बाबू देखे ना रहे। बाबू देखे ना रहे हैं और सब जगह देखे हम और कबो ना देखे अम्मा रही हैं। अम्मा ही देखे रहा होगा, बहुत तोरे अम्मा देखे रहे हैं। करिए वाला ही देखे रहे। हम कहे कुछ मिले थे बाहर तेरा फरीदाबाद में। हुआँ जब तसवा खेलत रहा बैठ के, याद है कि नहीं? सबके बैठ के छत पर। हुआँ एक काम के जान दिया है? हाँ। अजय युवा जान दिया। हम कहे ये अजय युवा। तेरे में कुछ निष्कर्ष निकला कि कहाँ से कि नहीं? निष्कर्ष कुछ सब फायदा निकला है। होए कि नहीं? सब दिन जे फायदा होए तो ओका दू जने के फायदा होए। हम भाई, हमका दे एक बात कर दिया कुछ नहीं। ओका दे, ओका ना दू जने के बात होती है, ओका जो दे, दे। हाँ, ये रही दीदी ये। ए, हाँ, कैसे ले? हाँ। भैया, आप सब देखत होइए, बचपन के फोटो दिखाई जात है। देख ले, देखा हाँ, कितनी ए यही दीदी, ए यही, ए यही ये। देखी बब्बू। ई कब गया फोटो, जब बीमार भरी तब गया फोटो? नहीं, बीमार ना भरी, ओकरे पहले के है। ओकरे पहले पातर है, बीमार भरी, मोटान भरी। मोटान। ये। देखवरिया में इहे सुटवा आ रहा है। नहीं, देखवारी में हम साड़ी फोटो दे रहे हैं। हाँ, एक ही हो आया है, एक ये, एक बाद में देखिए, फोटो में होने के। सिकड़ी दीजिए। अरे यार, अब कहा थे तक इतराज हो, सबके भी इतराज गाड़ी यार, हम कहा तो सिकड़ी देते हैं ना, गाड़ी ले ले, जो नाटे अरे, जमाने के हिसाब से भाई। देखिए। गुन्नू। अब ये पैसों में तो काटा देखा, बियाह बार बार ना हो, जौन सामान मने देते ना, अपने सिकड़ी दे, सिकड़ी बिना 2 लाख। ई मने भूल गया, हम इतना देत है, दूसरे के ना बाद में जिन कहोगे नहीं, कहा थे कि नहीं, अड़बंगा डल गई। चला जब, सिकड़ी दे। चला जब 2 लाख। पड़ गए तो पड़ गए। जितना बड़ा अपना ना, उससे बड़ा तो बने। हाँ। वो ना यार, वो कैदी से आया, जैसे लगावत ना, ऐसा मारा कि हम ऐसे पहुड़ गया भाई, तुम निहुर गया। जिन मारा, टूट गया। ई ना टूटे यार, ऐसे। दिवलिये हिल जाए उनके। अरे यार, कोनो डंडा ले रहा यार, वही से मारा धड़ाक धड़ाक। तो भैया रे, आप सब देखत होइए, वीडियो शूट हो जात बा। गुन्नू के पापा के ऊपर मार पड़े, यही बिना डंडा है बाटे। मजबूत न बाटे। ये आही बात छोड़ के बात। इनके छन्नी पुरई ले लिया। बाटे माँ। नहीं, उनका एक गर्लफ्रेंड उनसे अलग कर दी। तब हेरते है भाई, होशियार रहे, तनी बचा रहे। अरे यार, हम भाई गलती नहीं करे ही, कौन होशियार रहे। तू हियाँ बैठा है, तो का नहु न बचाए पइहाँ। अरे यार, काहे मारत है यार? और मार बेटा। आवा काहे भगा? तो भैया रे, आप सब देखत हो काका, अपने लमकई पतवा के रोक ले, हटा की। लमकई पतवा। लमकई, लमकई मोटई। मतलब हम मजाक कर देना चाहिए। का हो बताओ बे? देख ले तोर सामान में का भा है। अच्छा, एके मतलब पहले होली खेले वाली हो? और का? कहीं मजा नहीं, देख हम ओहे कहे हैं, कहन का अगर मतलब अगर दुल्हा उल्टा सीधा कौनो बात बा, तो दुई दुल्हा इकट्ठे जाए, दुई दुल्हा इकट्ठे जाए। बारात लौटा दे, मंजूर अपने बियाह में ना नौटंकी करे, बिना कहे केउ खा ले। हाँ भाई, बगैर तोरे दद्दू गाय के बादे तू खा ले। ना कही, हमका परसन, हमका खाए तो हम उठे। अरे, तो तोका पता ही ना रहे केउ आए, कहे तो खाए। सब रहा, रतिये में हमारा तू रहा, तू रहा भुखान, बतावा। खाना ना मिला, वो बस लगा तू रहा भुखान, रहा भुखान, पाए खिचड़ी खाए ला घपाक से। रात में सब खा लेन भैया, इनका खाना ही ना आएगा रहन। हाँ। खाने दे आन का दीदी जल्दी खाना परसा, जीजा भुखान है, गुस्सा ना बहुते। इतनी बड़ी करी। हमका का पता भाई छोट हमरा आवे। जीजा खाना खाया, भाग गया, सर ना भाई। इतनी बड़ी टाठी। वो तुम्हारा खाना खराब किया, 2 बज गया। बाद में पता लगे टठिया उठा ले गिरन काका, काका टाठी। कहो। जौन दूल्हा खाना जात है, उठाठी जात। जीजा उधर आके साथे। लेकिन हमका का पता, हम नान भरे के रहे, भाई घरे के टाठी में बड़ी के लगी, अपन निकाल के दे। का करे? का बा रिपोर्टिया उपटिया कुछ है? हाँ, जा। बाद में पता लाग कौनो दिक्कत? लेकिन उ घरे के मनई खरीद के लावे के चाही, ना अलग से खरीदी। बीपी बढ़ी है। फिर लास्ट में इनके बाबू के जब आओ, गुस्सा शांत रहता हो, का बा? कहाँ चक्कर आया? साई मंथन। साई मंथन में। बीपी लो है अम्मा के? हाई है।